कहाँ गईन अम्मा? कब से हेरत हई, पता नहीं कहाँ लुकाए के बैठी हैं। यहूँ तो नहीं हैं, गईन तो गईन कहाँ? बस बहुत होइ गए, आज तो अम्मा के हम छोड़िब नहीं, चाहे जेतना आपन हथवा गोड़वा पटक नावे। का समझत हिन अम्मा अपने आप के, जौन उ चाहिए उहे होई। अम्मा के बहुत देख लिहे, अब अम्मा वाली कौनो बतिया नाय सुनिब, जैसे हम कहिब घर में वैसे ही होई। अरे दीदी, बहिनी, चाची, हम्मे गलत ना समझिउ, कौनो अपने बूढ़ा के मारे पीटे के नाय कहत हई। एक महीना से हमरे बूढ़ा नहाए ना हन, देहिया में खाँची भ मइल छोपा बा, उहे नहवावे खातिर कहत हई उन्हें। पता नहीं केतना उनके जाड़ा लागत है, उहे दिवाली में नहाए हन, तब से अबे नहइबे नाय किहिन। जब ये अम्मा के नहवावे के सोचित है, तो कौनो न कौनो बहाना बना के हर बार चली जात हन। अब आज देखो ये हेरत है, पता नहीं कहाँ चली गईन। अरे कोना कोना का हेरत है मोटकी, कुछ तोर हेराए ओराए गए बा का? तोहरे माई के हेरत हई। हाँ? माई का कौनो सामान है जौन हेराई जाई? तुहू ना गजब के बात करत हो। का हम कहे है तोहर माई कौनो सर सामान है? अरे उ तो नहाए के डर के मारे हर बार लुकात चलत हैं। बताओ, रोज हाथ, मुँह, गोड़ कुल धोवत हिन, तब नाई जाड़ा लागत। दुई लोटा पिठिया पनिया पड़ते जाड़ा उनके लागी। अरे जाए दे मोटकी, जब माई नाय नहाए चाहते का जबरदस्ती ते ओका नहवाइबे? तै तो जनते है ना ठंडिया केतना ज्यादा पड़त है, हमरे लोग नाय सह पाइत, माई तो बूढ़ पुरनिया है। अबे जबरदस्ती नहवाए देबे, कहीं बुखार उखार होइ जाई तो लेने के देने हम लोग पड़ जाइब। तू तो अपने माई तरफ से बोलबे करबो, तू तो खुदे महीना महीना भर नाय नहाते हो, जैसे माई है वैसे पूता है। ये कहत है महीना भर से हम नाय नहाए है। अरे अबे तुलसी बियाह के दिने नहाए रहे ना। तू और तोहार माई का कसम खाए के बैठा है कि जाड़ा भर तोहरे लोग नाय नहात जाइबो? अरे नहाए धोए से तबियतिया ठीक रहत है, ऐठी तोहरे लोग है मलिच्छुअन की नाई बस खाली बैठा रहबो। कहाँ हइन तोहार माई, कहीं देखे है? बताए देउ तो जाए के उन्हें नहवाए धोवाए देई। जाए के देख है, माई सबेरवे से मड़ैया के पिछवा कौड़ा तापत बाय। हाँ? अच्छा, तो अम्मा पिछवा लुकाए के कौड़ा तापत हइन। रुको, पहिले तोहरे माई के नहवाई, ओकरे बाद तोहरो व्यवस्था करत हई। माई पूता दूनो बाटो एक्के रकम। अरे भाग बनवरिया, जल्दी भाग, नहीं तोर मेहररुआ अब पकड़ के तहूँ के नहवाई देई। जाड़ा लागता ए बहिनी, जाड़ा लागता, जाड़ा लागता ए बहिनी, जाड़ा लागता। सब तो घरवा में करेला आराम, बुढ़िया के देखो कौड़ा तापता। सब तो घरवा में करेला आराम, बुढ़िया के देखो कौड़ा तापता। का हो अम्मा, जब अगिया बुत गए तब का तापत है? अरे जाग तनी नहाए धोए लेव। अबहिन तनी मनी आँच बा, सेक लेई हथवा। नहाए के तो हम्मे कहियो ना दुलहिन, देखो तुमसे बताए देत हई। काहे नाय नहाइबू अम्मा? तू पगलाए गए हउ का दुलहिन? इतनी ठंडिया में के जाई नहाए? ना, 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 इतना जाड़ा पाला में हमसे नहाना धोना नाय होई। कैसो भी एन्ने बहलाए फुसलाए के नहवावे तो पड़बे करी। अरे नाय नहिए त इनके दहिया में तो चीलर पड़ जाई। अरे अम्मा, चल के तनी नहाए धोए लेतू तो देहिया फुन्न होइ जात है। आज कुछ काम रहा, यही से नहाए कहत हई। कौन काम बा? सिखावे चली है हम्मे? सब तीज त्योहार तो चला गए, अब कौन त्योहार बाकी बा? का जब कौनो तीज त्योहारवा रही तबे तू नहेबू, ऐसे नाय नहेबू? अरे तोहरे बिटिया का आज देखवार आवत हइन। हाँ? तनी फिर से कहो तो, का कहू, हमरे बिटिया के देखवार आवत हइन? अरे के वही लोग के बोलाइन है, हम तो बोलइबे नाय किए है। का बहिनी के बियाह शादी के तोहरे ही चिंता बा, हमरे नाय चिंता बा? एक ठू अगुआ से बात कई के रखे है, कहत है ना अब्बे लड़का वाले के लिया के आवत है हम। अब वो लोग के सामने तू गन्हौरी बन के जइबू, का कहिए वो लोग? अरे तोहर देहिया दूरवे से झझकी। ऐसे तू अगर लड़का वाले से मनवा जइबू ना, तो जौन रिश्तवा लगवइयो रही, उ रिश्तवा छिटिक जाई। इहे कहिए ना कि जब महतरिये नाय नहात धोत बा, तो बिटियो एकरे माने नाय नहात धोत होई, तो ऐसन गन्हौरा घर में केहू आपन रिश्तवा लगाई? तब का करी दुलहिन? का करबू का? अगर अपने बिटिया के बियाहवा करावे चाहत हिउ, त ई टोपी टोपा उतार देउ, जाए के नहाए धोए के चिक्कन मुक्कन होइ जाओ। जाए के बढ़िया से साबुन लगाए के रगड़ रगड़ के नहायु, तोहरे बिटिया के देखे आवत हइन। एक बात बताओ दुलहिन, तू नहाए हउ? हाँ? का तू सबसे पूछ पूछ के नहाइबू कि के नहाए बा, के नाय नहाए बा? अरे तू बिटिया के महतारी हउ, तू ही मलिच बन के वो लोग के समनवा जइबू त कैसे रिश्तवा लगी? लाई टोपी टोपा हमें दे देउ, जाए के सीधे से नहाए लिहू। जाए के जल्दी से नहा के आओ, नाहीं तो लड़कवा वाले घूम जइहें, फिर हमार दोष न दिहु। पनिया तो बहुत ठरत बा बहिनी, कैसे नहाई? नहाए तो पड़बे करी, बिटिवा के देखे आवत हन, बिना नहाए धोए अगर जाइब तो पतोहिया लागी चिल्लाए। ई काव करे जात है माई? नहाए जात है बिट्टी। इतना जाड़ा पाला म के तोका नहाए के कह दीस? तोर बड़की भौजैया कहिस नहाए के। तहूँ न माई भौजी कुल कारे में पड़ गे। तै भौजी से नाय पूछे कि ऊ कई दिन में नहात है। ई काव कहत है बिट्टी? हमार पतोहिया रोज नहात है, हम खुदे देखी थे बरवा रो ओकर भीज रहत है। तब तोका पता नाय बे माई, भौजी का करत है, हथवा में पनिया लइके बरवा में छीट लेई, करमोए लेई, मालूम पड़त है कि नहाए के आवत हईन। ऐसे करत है पतोहिया, लेकिन चाहे जउन होय, आज तो हमें नहाए के पड़बे करी। ऊ काहे के माई, कहीं जवैया है का? नाही, कहीं जवैया ना है, उल्टे हमरे घरे के अवैया हईन। बड़की पतोहिया कउनो अगुआ के बोलाए बा, अगुआ लड़का वाले के लइके तोका देखे आवत हईन। माई रे, हम तो जानत हई भौजी तोका बहकाए हईन, तोका नहवावे के मारे। नाही रे बिट्टी, कउनो बहकाए ना बा हमार पतोहिया, तोका लड़का वाले सहिए में देखे आवत हईन। तब जा नहाए ले, अब्बे कुछ देर बाद तोका अपने आप पता चल जाई। इतनी ठंडी पनिया से नहइबे ना, अब्बे ठिठुर के रहठा होई जइबे। माई रे, हमार बतिया मान त तै नहाए के रहे दे, खाली हथवा गोड़वा मुँहा धोए के जाए कपड़वा बदल ले, मालूम पड़ी नहाई के आवत है तै। तब का करी बिट्टी, रहाय दे नहाए के? रहाय दे नहाए के, हम खुदे महीना भर से ना नहात हई, इतना ठंडिया में के नहाए जाई? तब हमहू रहाय देत हई नहाए के, जात हई खाली हथवा गोड़वा मुँहा धोए के कपड़वा बदल लेत हई। अब देखे में लागत बा कि हम नहा के आए हई, सड़िया बदल लिए हई, केहू पते नाय पाई कि नहाए हई कि नाय नहाए हई। नहाए लिहू अम्मा। इहे अबहिन नहाए के आवत है दुलहिन, सबुनवा से रगड़ रगड़ के नहाए है। तब कुल तैयारी होई गई दुलहिन? कैसन तैयारी अम्मा? अरे हमरे बिटिवा के देखे लड़का वाले अवैया रहिन ना। तोहरे बिटिवा के देखे नाही, पड़ोस में रामरत्ती जउन रहथिन, उन्हें देखे अवैया हईन। तै काव कहे दुलहिन, हमरे बिटिवा के लड़का वाले देखे ना अवैया हैं, लेकिन तही त कहत रहे कि हमरे ही बिटिवा के लड़का वाले देखे अवैया हैं। अरे अम्मा, उ तो हम तुहे नहवावे खातिर ऐसे कहे है, अगर ऐसे ना कही तू नहाए वाली ना रहिउ। एक ठू कहावत सुने है दुलहिन कि नतनी सिखावे नानी के कि चलबू नानी गउने। तू का सोचू, तू ही चालाक हऊ, तुसे ज्यादा चालाक हम हई। हमहू नहाए वहाए ना हई, खाली हथवा गोड़वा धोए के कपड़वा बदल लिए हई। जिज्जी अम्मा सहिए कहत हईन, कउनो झूठ नाय कहत हईन। हम खुदे देखे हैं, हाथ गोड़ धोए के खाली कपड़वा बदल लीन है। एकरे माने बहिनी हमार कुल मेहनत बेकार होई गए। अब तो बूढ़ा के हमें जबरदस्ती नहवावे के पड़ी। देखो अम्मा, हम तुहें जबरदस्ती नाय नहवावे चाहत रहे, लेकिन तू हमें मजबूर कइ दू नहवावे खातिर, यही से तुहें नहवावे के पड़बे करी। अरे मोरे राम हो राम, ई तो बदरी घेरत बा, लागत बा पानी वानी बरसी। कहाँ बदरी घेरे बा, ई तो घाम निकरा बा। ले अब अम्मा तो हमरे लोग का चकमा दे के भाग गईन। अब का होई जिज्जी? का होई का? चल पकड़ अम्मा का, उन्हें नहवावे क होई। ए चाची, काहे भागत हऊ? अरे का बताई दुलहिन, हमार दूनो पतोहिए हमें दौड़ाए हैं। काव कहियो चाची, पतोह दौड़ावे सास के, लेकिन काहे? अब कैसे बताई तुहे दुलहिन, पतोहिया हमें नहवावे चाहत बा। तो एहमे का होइ गए चाची? तुहे नहवइये धोवइये नाही, हम सोचे काहे तोहर पतोहिया तुहे दौड़ावत हईन। तू ना गजब के बाटिउ चाची, नहाए के डर के मारे भागत हऊ। अरे दुई लोटा पानी झप से डाल लेबू, जउन जाड़ा लागी एक्के नहीं लागी। तू दुई लोटा पानी से नहाए कहत हऊ, हम एक्को बूंद पानी से नाय नहाइब। के जाई इतना जाड़ा पाला में नहाए? पनिया में हथवा डुबौते जैसे करंट मारत है। बताओ, पतोहिया हमें नहवावे के मारे हमही से झूठ बोलिस। कहत रही बहिनी के देखे खातिर लड़का वाले आवत हैं। उ तो कहा हमें पता चल गया कि हमरे बिटिवा के देखे खातिर नाय आवत हैं, उ तो पड़ोस में देखे खातिर आवत हैं। यही से जान चोरवाए के भाग के तोहरे लगे आए ही। अच्छा दुलहिन, हम जात ही तोहरे घर, हम लुकाए जात ही, केहू के बताई उताई ना। का हो जीजी, कहाँ अपने देवरनिया के लेके भागत हऊ? अरे दखिनहा बहिनी, हमार गइया कहीं भाग गए, वही खोजत हई, कहीं देखी है? तोहरे गइया तो नाय देखे जीजी, लेकिन तोहरे सास के जरूर देखे, हमरे घर में नहाए के डर के मारे लुकाए के बैठी हैं। बस बस, ओनही तो खोजते है। ई कुल ना बहिनी पूछे के तरीका है। अब्बा कहीं सास के खोजे आहे, तू हमें बतौतिउ, जब गाय के नाव लियत भले बताई दिउ तोहर सास लुकान बैठी है हमरे घर में। का हो जीजी, अम्मा कहाँ लुकाई गईन? दखिनहिए तो कहिस कि घर में लुकान हैं। तनी खटिवा के निचवा झाँक के देख छोटकी। अरे जीजी, खटिवा के निचवा झाँक के देखे, अम्मा खटिवा के निचवा ही लुकान हैं। नहाए के डर के मारे पड़ोसी घर में या खटिया के नीचे लुकाए गईन। अम्मा, खटिवा के निचवा से निकरो, हम देख लिए ही तुहैं। नाही, नाही, हम खटिवा के निचवा से निकरबे नाही करिब। अगर निकरिब तू दुनो जनी मिलके हमें नहवाए देबू। छोटकी रे, ऐसे अम्मा खटिवा के निचवा से निकरे वाली ना है, ते खटिवा उठाए दे तो। कायदे से चल के नहाए लियो अम्मा, नहीं पनिया लाए के ही ढाल देब। सबसे ज्यादा जाड़ा तोहरे ही लागत बा। तू कई दिन में नहाथिउ? अरे हम हर पुन्नवसिये में नहाइत है, हमार देखा देखी करबू? तब का चली है जीजी अपने बूढ़ा के नहवावे, जब तू महीना में एक बार खुदे नहाथिउ। इनके घर में बहिनी सब एक से एक बढ़ के बाटिन, केहू पीछे बेरावे लायक ना बा। सास पतोह एक्के जैसन बाटिन।